मोरी मैया, काव बताई। का करी, सोचेन चली अपने पेड़वा में से आम तूर लाई, अचार खटाई साज डारी, लेकिन काव बताई, एक्को फरे नाई है। ये देखो दादा, एक्को नाई फरा है। आग लागे जाए इस पेड़े पर। दुनिया देश के अस आम फरा है कि काव कही, लेकिन हमरे तो बउर क नाई एक्को आम लाग। काव बताई, कितना चिंता का बात होई गए। जब अपने रहत रहा, तूर तूर सबका दियत रहेन, आज नाई है तो अठू अचारे का और खटाई का तरसक है। का हो जिज्जी, बगियवा का करत हयू? का करब दखिनहा बगियवा में, यह आए रहे अचार खटाई खत्ती आम आना, एक्को देखत हू फरे नाई है। हाँ जिज्जी, इतना पेड़न तो एक्को अमवे नाई लाग है। का बताई दखिनहा, देखत रहियो कि हर सलिया इतना आम फरत रहा, झउआ झउआ भर सबके किहाँ तूर तूर दियत रहन, गाँव भरे में बाँटत रहन। असो अपने तरसक है अचार खटाई का, दूसरे में देख लियो तो जबान चटर पटर करे लागत है। ऐसे है ये है जिज्जी, अपने नाई रहत है तो दूसरे के देख कर ढेर लालिच लागत है। का करी दखिनहा, पैसवो कौड़ी नाई है कि मोल खरीद के लाई अचार खटाई धरी। जिज्जी कहा एक ठो जुगाड़ बताई, हमरे पास जुगाड़ है। कवन जुगाड़ दखिनहा, कवन जुगाड़ जानत ही? अरे जिज्जी, नाई जानी वो मोटका जिज्जी के बड़ा आम फरा है। सही हो दखिनहा? हाँ जिज्जी, बहुत फरा है। मोटका जिज्जी के फरा है तो कहा जाई तो दिए कि ना दिए, उनके कौन पता। अरे का करे मांगे जावा जाई जिज्जी, चलो हम बताई थे तूर लिया जाई। नाई बहिनी, हमरे चोरी करत बड़ा डर लागत है। तनी भर जबान चटपटा करे खत्ती चली चोरी करी, कहूँ पकड़ जाई तो कुल इज्जत माटी मिल जाए। कुछू नाई जिज्जी, अरे हम गए कई दिन तूर तूर लाए हैं, क्यों नाई देख पाई। कैसी कैसी गई दखिनहा? चलो बताई जिज्जी। हाय रे मोरी मैया, इतना आम फरा है जिज्जी के। देखत ही ललका, इतना आम तूर गया, ओकरे बाद तरके ऊपर लदा है। इतना आम का करिहैं जिज्जी? अरे पकसावत ही जिज्जी, हर सलिए पकसावत ही। तू यही पेड़वा में से तूर तूर ले जाती दखिनहा? हाँ जिज्जी, यही से लेके गए रहन हम दुई झउआ। अरे दखिनहा, हमरे तो बड़ा डर लागत है कि क्यों देखत ना हुए। क्यों नाई देखत है जिज्जी, डराव ना इतना। दुपहरिया है, मोटका जिज्जी खर्राटा मारे सोवत होइहैं, बनवारी कहूँ गए होइहैं। नाई दखिनहा, तब्बो हमरे बहुत डर लागत है केहू में चोरी करत। अगर मोटका जिज्जी जान गई तो का सोचिहैं? अरे ललका दखिनहा, ई हमरे बगिया में दुनो जनी का करत थी? अरे जिज्जी, ऐसे घूमे टहरे आए रहन, बहुत गर्मी रहा, कहन चली जुड़ाए आई बगियावा में। कि आमे आमे चक्कर से आए ही तोहरे सब? अरे जिज्जी, इतना नाई विश्वास है हमरे सब पे तुहैं? हमरे सब गिरा परा हुआ तो नाई उठाई थे। अरे हाँ, हम तो जनते हैं कि कितना तोहरे ईमानदार है। काव जिज्जी, काव तुहैं लागत है कि हमरे चोरी करे आए रहे? कौन भरोसा जब फरल के पेड़वा के तरही बैठी ही? जौन नाई फरा ओकरे तरह नाई बैठी हूँ। अरे जिज्जी, कहियो चोरी भय है, इतना जोर भड़की है यो? काव बताई दखिनहा, वहरिया नाला अमवा को तो कुल तूरी लई गई। तब्बे कही थे कि जिज्जी हमरे काहे इतना जोर भड़की हमरे सबके ऊपर। अरे जिज्जी, कौनो भतार काटी तूर लई गई हुई, जबान चटर पटर करत रहा हुई देख कर। का जानी कौन वबा काटी, भतार काटी दहिजरा पुतवा लइके गए है। ओका तो यस नाई करे के रहा जिज्जी कि बगिया में घूमे आवे तो मुँह चोरा के लेके चला जाए। ई दुनिया हुआ जिज्जी, सब एक्के नियर थोड़ी हुअत है। अरे तूरे ना, जौन गिरा परा रहा ओका उठा ले जाए तो ठीक रहे, लेकिन जौन आनी पानी आई ओका बीन ले जइहैं, गिरा रही और तूरी ले जइहैं। और ना दियो केहू किहाँ अमवा तो कहिहैं जिज्जी अमवे नाई केहू किहाँ दिहे, चोरी चोरी खाई लिहैं और ई होई कि जिज्जी अमवे नाई दिहे केहू किहाँ। काव बताई दखिनहा, ई कौनो जाने महकी लइके जात है तूर तूर अमवा, तीसरा क्यों नाई आई है तूरे। होई सकत है जिज्जी, अरे जेकर ईमान बहि जाए ते लई जाए सकत है। अरे जिज्जी, हम तो आज ये तोहार अमवा देखेन, हम आज तक बगिया में नाई आए रहन कि तोहरे इतना आम फरा है। अरे तुहैं थोरो कही था ललका। अच्छा तो चलो, जुड़ाए भय हुआ तो चली घरे हमरे सब। चलो जिज्जी, हमरे सब आवा जात है। ठीक है, हम चली थे, तोहरे सब आओ। देखियो, एक्को आम तूरी नाई पावा गए, और आई गई जिज्जी। लेकिन यो नाई कही कि लाओ चार चार आम दई दी तूर का कि लिहे जाओ। आखिर क्यों ना क्यों तूर तार के लेके चला जात है, तो तोहरे ही लिहे जाओ चार चार आम। अरे जिज्जी, तीसरा क्यों खाई लिए मोटका जिज्जी का आम, लेकिन हमरे सबका नाई दिहैं। चलो हमरे सब चला जाए, दिए चाहे ना दिए, खरीद के लावा जाई। सही कहा थी जिज्जी। चलो चली घरे।